चलो यार, थोड़ा गाँव घुमाते हैं, देखिए गाँव का माहौल क्या है। जय राम। कौन हो भैया तुम? भैया, पहचान नाहीं है का हमका? हैं? अरे यार, तोहार बचपन साथी है हम। कौन साथी तुम हो यार मेरा? अरे यार भैया, जिन करा। कौन हो, बताओ ना। अरे, हम उनकर मुत्तन दादा के लड़किया ही। मुत्तन, राम लोटन? हाँ, हाँ, राम लोटन। अरे यार, तुम कैसे हो गए यार? का करी भाई, गरीब मनई यही गाँव देश में रही थे, ऐसे बाटी। लेकिन भैया यार, तुम लोग गरीब गरीब रह गए यार। लेकिन यार भैया, मित्र इतना तू जिन बदल जा, हमका चिन्हत नाहीं है, हाँ? अरे चीन्ह गया भाई। चिन्ह गया? और का? बम्बई से आए हैं ना अभी कमा के। अच्छा, अच्छा भैया। हाँ, थोड़ा इंग्लिश बोलने लगे हैं अब। अरे भैया, बहुत अच्छा, बहुत अच्छा बोलता बहुत रुपया कमाते हैं अब। अच्छा, ठीक, हाँ। ठीक। लेकिन भैया, पहचान लेवा करा मनई। अरे, पहचान लिए भाई। चला, ठीक है भैया। अरे यार, तुम्हारा दुर्दशा देख के बहुत मुझे तरस आ रही है यार। चलो, हमारी मुंबई में ना जलेबी की फैक्ट्री है, चलो तुमको वहाँ नौकरी लगवा देते हैं, वर्कर की कमी है ना, तुमको 25,000 दिलवाएंगे। ठीक है भैया, बहुत बहुत मेहरबानी हो, चले लगवा दे। बिल्कुल लगवा देंगे यार। ये ऐसे भौकलवा आप ऐसे कायम रखा, चला हमका लगवाई दे। अरे यही भौकाल नहीं है यार, कहीं चलो दुकान उकान पे हमारा भौकाल तुमको दिखाते हैं, हमारे भौकाल क्या है। भैया। हाँ, चलो। चला। चला। अंग्रेजी बहुत बोले भैया, अंग्रेजी तो वो बोल के हमार कमवा अच्छे सेट कराए दे। तो तुमको चाय पिलाते हैं वहाँ। आओ, बैठो। देखो, मैं अपना इंग्लिश भौकाल दिखाऊं? दिखाओ भाई। हाँ, बुला रहा हूँ, दिखाओ। आओ छोटू। हाँ साहेब, इधर आओ। चलो भाई, देखो। Two cup tea, two cup tea. तोहार बाप का टी, तोहार महतारी का टी, तोहार पूरा खानदान का टी। अरे भाई, मैं इंग्लिश में बोला हूँ, 2 कप चाय। अरे ऐसे ना बोल पावत आदमी, कप चाय, टू कप टी बोला था, कप टी दिखा दे तो का हम। सारे तोसी बड़ा कप टी के है, सरुआइनी बिया पारा, सारे सोनारे किए गए, हमें कमीशन पे लाया, तोसी बड़ा कप टी के है। कप टी बोला था, हैं? जिंदगी बहाया गाँव जो ना भैंसी गोबर, आ गाय जूने पानी तो ले है। आज लगा है टू कप टी। अब भाई तो अंग्रेजी के बहुत जो खा रहे भैया, देखा था ना, मारा लाल हो गया। भाई, भाग। टू कप टी साला बोलत बा।